अरे, कहा थे कैसे ना लिया चलिहैं दीदी, कहबू तो। अरे, कैसे लिया जइहैं, पी खा के कहूँ उल्टा होइहैं कहूँ। अरे, चुप रहा, देखा सड़िया दीदी, ठीक ही है, 4000 के है। हाँ हो, सड़िया तो बहुत अच्छी लागत है तोहार। अरे राम, देख कितना निक लागत होबे ना हम। एक तो हमार तीन तीन बेटवा, साले तीनों नालायक हाँ। हमका बुढ़ौती में धान देखे भेजे हाँ, मेहरी के लग चूल्हा में घुस गया हाँ। लिपस्टिक उपिस्टिक लगा लेन, अच्छा लागत है। अब चलते एक जन बुलाए ली तो आज मेला देखे जाबे। यार लग गवा ता, ज्यादा ना लगाओ, इतना ठीक है। चलते ही अब मेला देखे जाइन के है, एक जने के देखी कहाँ गा है। हम तो तैयार होइ गए, अगले दाएँ लिया के नहीं गए, अबकी कदम लिया के चला जरूर हमका तो। इतना निक के तैयार भई, अगर न लिया गए ना, अगर आज न लिया गए ना, तो इनके पक्का है आज हाथ गोड़ हम तोड़ के न बैठा दिन तो कहें। इतना निक के हम तैयार भए ही, पूरा हीरोइन लागत ही, हम जानत ही। अब जात ही, का धई गई थी। भगवान हमका तीन बेटवा देहन, साले सब नालायक। कस काका, कहाँ जात है रुका? अरे बेटवा, खेत देखे जात रहे हैं। काका, तोरे तीन तीन बेटवा हैं, तू जात खेत देखाए? साले, उन्हन के नाम न लिहा, सब नालायक हाँ। कैसे कहा था? महेश कहा तही, साले तीन तीन बेटवा भगवान देहन, नालायक। चला ठीक है काका, जा, हम जात है फिर। जात तो है ही। अब पानियो बंद होइ गया है, खोलिन दाई सब। दीदी, ए दीदी, कहाँ ते चलतिया मेला देखे? कहाँ हमका मेला देखे के नसीब बाटे? कहा तही हम, देखा इतना बढ़िया से तैयार वैयार होके, चलाओ चली मेला देखी, आज भरत मिलाव लाग है ना। हाँ लाग तो बा, लेकिन हमरे ओन लिया न जइहैं। अरे कहा ते कैसे ना लिया चलिहैं दीदी, कहबू तो। अरे कैसे लिया जइहैं, पी खा के कहूँ उल्टा होइहैं कहूँ। अरे चुप रहा, देखा सड़िया दीदी, ठीक ही है, 4000 के है। हाँ हो, सड़िया तो बहुत अच्छी लागत है तोहार। अरे राम, देख कितना निक लागत होबे ना हम। हाँ, बहुत सुंदर लागत है। देखा गटइया का। हाँ, कितने की आई? अरे इहो 5000 के आटे, बनवाए है। ऐसे हम अपने उनसे कहबे बनवाए दें। हाँ, सही सही कहती। अच्छा बतावा, अगर हम मेलवा में पहुँच जाब तो केहू देखे तो अच्छा लागे कि नहीं? बहुत अच्छा, ये नंबर एक का लागत है। राम रे, अगर हम पहुँच जाब तो पता लागे बिजली गिरे जरूर। अरे, एका कहाँ भूलिया, जोर होइ जाए एकदम। तो एक काम कर दीदी, एका सब छोड़ा, आवा चली। तो फिर चले तो पैसो वैसो मिले? अरे का दीदी, पैसवा के तो आज काम रहन हमका। तो फिर जा तू देखियो मेला, फिर हम न जाबे। अरे ठीक है, फिर हम जात ही, हाँ? हाँ, जा। हाँ, जात ही। हे भगवान, बहुत दूर खेत है। अरे भगवान! अरे यार, नलवा में कौनो बुढ़वा गिर गया का यार, जैसे लागत है। चली देखी कौन बुढ़वा यार। अरे यार, ये कहाँ बाबू है, मैं नलवा में ढनंग गएन। का यार बाबू, तू हियाँ का करता है नलवा में घुस के? अब हम पेड़ चढ़ा रहा था, जात है। साले खेत देखे ना आ सकत रहे, हाँ? अरे यार बाबू, काहे इतना बिगड़त हा यार? तू कहते मेड़वा के जाता, नलवा में का करे खातिर कूदत हा? गिर पड़े नाही, कमर कमजोर है हमार। का हो बाबू, धनवो वनवो इतना बढ़िया बा, तो का करे खातिर वही चला आया? तो का सबका तीनों जने मेहरी से फुर्सत पउबे न करबे? हमका ये धान देखे के पड़ता है। अरे यार बाबू, ई का कहत है? चला ठीक है, हम जाते घरे, आवा घरे। हमका लिया चलबे कि नाही? चला, अच्छा, चला। अरे चला बाबू, चला। साले मेहरी से फुर्सत तीनों जने पाई है। दारू, दारू, दारू। चले चाचा, हमार देवरवा का कितना है? वही कह के लिया चले मेला देखाए आवे। अरे राजा, देख लिया उल्टा इनका हम हेरा काय हुआ। ए राजा, राजवा। के आ? हट बने देख चुकी है। हट। इतना पीना है इनके जौन तनके होशे नहीं है। भौजी या तू का? पहले आँखी खोल तो देख के आ। अरे भौजी, अभी तो का बा? वो चंपवा जाती है मेला देखे भर दिन। का करी? हम अगली ऐसे दिखाया तो भाई करो नहीं यहाँ। चला फिर देखा ले, वही, अब वही तो बताई तो नहीं तो। काहे ज्यादा पी ले थे? कहाँ ज्यादा पी ले, के बोलते थे पिए? चल फिर लिया चल ना, चल बे। चला आवत है। चल फिर। चला आवत है। जल्दी आए। हाँ। तोहका हेरत रहे हैं, अगर चला गए होते तो आज हमारे साथ ऐसा होता है? अरे यार बाबू, हम कहत ही जब हम सब अही तो काहे बिना खेतवा में चला जात है? खेतवा में का करे खातिर जात है जब हम सब अही तो? तोहका गाँव नापे फुर्सत ना मिलते, आ हमका खेते में भेजत गया। अरे यार बाबू यार, ई का करत हा तू? हम गए रहे खेतवा में, देखे दुइ साँड़ चरत रहे, हाँके उँके है। हाँ क्या? बुला केकर साँड़ रहन है? अरे दादा, छुट्टू वाले रहन, केउ रहन ना है। अबहीं तोहका देब एक खी। हमार हियाँ कमर टूट गया, इनका साँड़े के पड़ी है। चला ठीक है दादा, हमका तो जात ही भाई। जा। कसो घरा में यहाँ? अरे सुनत यहाँ? लागत है घर में ना बाटिन। ठीक है बाबू, हम जात ही। जा यहाँ से। हमका पेंसिल पर एक ना रखे यहाँ। मैं मार दूंगा रे। भगवान, साले एक बार इनसे पूछे नहीं, बाबू कहाँ लगा है? तेला लगा के ना कहे, चला गया मेहरी के पल्लू थामे। साले जैसे हमरे साथे करता है ना, एक दिन तार लगी तो साथे ऐसे करिए। इतनी दूरिया हेरिए, कहूँ देखाने नहीं गाँव में, पता नहीं कहाँ चला गया। कहाँ टहरत है? कहाँ टहरत ही? जात ही घरे, और कहाँ टहरत ही? हम कब से हेरत ही तोहका, तोहे पता है? केथा बिना हेरत यहाँ, यहो बतावा ना, केथा बिना हेरत यहाँ? मेला जाए के है, और केथा बरे हेरत है? मेला है, सेला जाए के है, मेला वाला तो ना जाए के है, चला घरे चला तू। तो घरे चलबे करब, लेकिन मेला देखे जाए के है हमका। हम कह दिन मेला ना देखे जाए के है, तो ना जाए के है, सीधी बात के है। काहे ना जाबे? अबे कहे रहे ना चलबे। कब हम कह रहे तोका मेला जाए, तो हम बाजार जाते, कुछ काम है हमका। तो हम आज जाए के हमका मेला, हम कुछ ना जाए, हमका लिया के चला बस। मेला वाला हमारे पास फालतू के पैसा ना आए बा, तोका पहले बता देते हैं। बाबू के लगे पैसा है। अरे तो जा बाबू से कहा, हमसे काहे कहत किया? हाँ, हम बाबू से मांग लेब ना, तू चला लिया के। देखा भाई, साफ सुथरी बात किया, हम मेला ना जाब तो ना जाब। कैसे ना जाबे? तू आज जाबे मेला लिया के हमका। ए, कौनो जबरदस्ती है का भैया? और का, अगले साल ऐसे कह रहे नहीं लिया गया, अब क्यों है करे यहाँ? चला आवा घरे, पहले बतावत ही, आवा। हाँ, चला। आवा देखा बाबू का कहत हैं। का कहत हैं बाबू? ए बाबू। कौन है रे? का बा बाबू? अब का चाहिए तुमन के? बाबू, वो असल में पेंशनिया आए बाटे तोहार। या, फिर से हमें पेंशन के पीछे पड़ गए। अरे यार बाबू, हड़कावत का है यार, तई के नहीं देखा का कहत है, बतावा आप। का बा दुल्हन? अरे बाबू, पैसा दे दे, मेला देखे जात रहे हैं। इनका सबको पैसा चाही, मेला देखवा लगी है। ले। कितना चाही? अरे 500 रुपया दे दे, इतने में देख लेबे। 500? हाँ। इतना तो हमारा पेंशन ना होते। अरे ऐसी पैसा मांगते देते नहीं, अब का करी हम? ए लिहाड़ा, का बे का कमाते? बाबू, अब का कमाई, जौन कमाई थी अब खर्चा हो जात, का करी? का एको मेहर रखे है का? खर्चा हो जाता इनकर। यार बाबू, ई तू का बोलत हा, ई कैसे बात करत हा? का देखे का तो का? पूरा घर तो हम चलाई थी। अच्छा। सही कहत हा बाबू। तू का हियाँ सही कहत हा, सही कहा, अगर ऐसे बोलत रहू तो लै लू खूब बढ़िया से पैसा। बाबू हमका पैसा देंगे ना, तू पैसा काहे नहीं देता, हाँ? अबहीं तोका देबे, फिर बड़को जनी आई है। नहीं उनके बाद बाबू। छोटको जनी आई है। उन पैसा ना लेई, उनके उन्हें मनसेधू कमात हीन, यही ना कमाते हैं। हाँ, तोरे नजर में तो हम बेकार है ये ही। नालायक कहा। बाबू कहते कुछ हमहू दे दे, जब इनका देबे तो। तोहका लात देब, लाठी देब। बाबू तो बहुत हमरे ऊपर बिगड़ा रहत है, ऐसे हम का कइ डाए यही? ससुर, हुआ हम गिर पड़े, एक बार हमसे पूछा, तेल लगा दी बाबू। कहाँ गिरा बाबू? खेते में गिर पड़े दुल्हन। कैसे? अगर ऐसा लिहाड़ा ना घूमत रही, धान के देखा जाए। ए बाबू, ए, लावा तेल लगा देते तुरंत। ए, जा, जा, तई तेल गरमा के लावा तो। अब तो पेंशनिया ले कहा ना, तो दोनों जने आए हा। नहीं तेल बाबू। लगा दी बाबू, गोड़ मीज दी बाबू। अब तो सेवा होबे करे हमार। अरे बाबू, अरे बाबू, तो हाँ, एकदम बढ़िया छुआ ना हमका। यार बाबू, काहे तू इतना गुस्सा आता रहा दे बाबू, हम ले आवत ही लगाए देते, इनका जिन सुने तू। हाँ, अब तो तू काबू। हम जनते ना रे घरे ना, हम अबे पूछे बतउबो ना बहन हमका। उससे हमका सबको लाते मार देते हैं। अब का बताई बाबू, अब तू बिना मतलब के गुस्सा आता, नाला में गिरा रहे, आखिर उठाए कि नहीं? कहाँ उठाया है? कब पूछा हमसे कहाँ लाग बाबू? भूल टेढ़ होके पड़ा रहे हुई। बाबू भूल गए, का करी? ठीक है बाबू, हम तेल गरम करके लेके आवत ही, लगाए देई थी। नाही, कौनो जरूरत ना है, ले पैसा। ए बाबू, 200 हमको दे दे बस, ज्यादा ना एको ना चाहिए। कमात का बे? इनका 500 देता, हमका 200 दे देना। ले, 300 है बस। 200 और दे दे बाबू। का होई 200? अरे अब है बड़को जनी है, हम तुम देख पड़े। 300 में का होई बाबू? 200 दे दे बाबू हमका। एक कदम नहीं, भाग, भाग। ये यार बाबू। चढ़ा लाद देब। नहीं बाबू, महाराज जी जाते। हाँ। ठीक है, हम हो जाते हैं घरे में बाबू। जा। पाई गइन, चली गइन, खाना पीना ना पूछे हमका।